के मूड़न ठाने हैं, चली साढ़ू भाई का कहूँ जाई, कहि दी ऐसे ही। चार आदमी कहूँ आवे द्वारे बैठे बैठे। ओ, का बताई, खइया से जैसे खेती पाती जोरान ही, लड़का के मूड़न कराई बहुत जरूरी है। चली थे आज अब्बे कही बिना होए। ढकेलू भैया। हाँ काका। ई केलवा देखो लंबी घरी ही। केलवा तो बढ़िया आवा है। केला बढ़िया आवा है। का आपके मंडी पहुँचावा जाए का? अभी नेबुआ वो देखो कुछ फरा है। नेबुइयो आवा है काका, ले जाबे हो का? हाँ, मैं देखे रहो, कटहरवा देखो। कटहरवा आवा रहा तो चुआरे बड़े परेशान हैं। अब एक काम करो। पट्टीदार लोग बैठे नहीं दिया था। ये केला सब खोद के, ये पूरे खेत में लगवा दियो। ना काका, लगवावे खाए। हाँ। अभी देखे थे पनिया सुखाए। ये हरदी वर्दी तो बढ़िया बोई दियो राजा में है। हाँ काका, हरदी वर्दी बोई दिहन ना, अमरुदो आवा रहा तो का तो बिया दिहन। हाँ। हाँ। नहीं, ठीक है। जाए साढ़ू भाई के इज्जत है। हाँ, वही तो लागत बहुत दिन पहुँचे वाले हन। वड़ैला आवे तो कुछ ज्यादा ना खाए। घर का रोटी सब्जी खा खा परेशान। ये आवत है, आवत है कुछ। काका, पाए लागी, पाए लागी। खुश रहो, खुश रहो। अरे, कहाँ? अरे, हमहू वहाँ ना, यहाँ नहीं, हर लड़कों के मूड़न ठाने हन। अच्छा, चलो, ठीक है। वहाँ सोचे ना, चार आदमी को द्वारा पहुँच जाते। ना, तो ठीक है, पहुँचा काहे न जाए, मने अब अपने में न जावा जाए। कहिया है? आवे खाए। कहिया है? अरे, है 32 तारीख का। 32 तारीख का। ठीक है, आवा जाए, करीब के मंगर का यहाँ निकला जाए, और का? हाँ, वही दिन परे। हाँ, वही दिन लगभग परे शायद। हाँ। और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया। प्रोग्राम लंबा ठीक है? रही? नहीं, ज्यादा लंबा ना आई है भाई, सोचे ना करी चार आदमी को द्वारा पहुँच जाते। चलो ठीक है, पहुँचे बस संझा को रहे। हाँ, संझा भाई का। ठीक, ठीक, ठीक है। तो आज है, काल के है? नहीं, परसों का है। परसों का है। ठीक है काका, ये तो 2 दिन और पिछाड़ दिन दिया। चलो ठीक है, पहुँच जाओ, टाइम से चले जाओ। काका। जय साढ़ू कहाई। कहो, कहो। काका। हाँ, जय कहाई। बहुत सोम है भाई। खाई तो, लेकिन मूड़न ठाने है। यही में लागत है कि खवाई पाए हमें लागत है। नहीं, खवाई है, मुड़नवा ठाने है, खवाई है। देखो, एक बार ये भी हम गेन ना। हाँ। पानी पिया पिया कहा, "चलो बाराती बैठो।" अरे यार, तब चलो वैसे फिर देखो और का होई। अरे, बहुत हुआ, सोम बहुत है। लेकिन अब की का हुआ, कहा था कि बढ़िया प्रोग्राम के यहाँ है। देखो, पहुँचे के बाद में का हुआ था, हमें नहीं लागत है कि खवाई पाए। और लंबा ठान्या है, वो सब किहा है, बताओ तो। हाँ। हम सोचेन ना, अब्बे जाबे नेवता कहे, काका पानी पूछी हैं, सढ़ुओ भाई पानी पूछी हैं। काका को मालूम कोनो बात नहीं, पटीदार हुए और सढ़ुओ भाई नहीं पूछिन, आए हुए, आवे दियो हमें घरा। अब इनका कुछ पनिया हमहू ना पिएबे। भाई। हाँ भाई। आपकी किसानी लेकिन टाइट की हाँ। हम देखी ना, तोहार किसानी हमेशा टाइट है। अरे, जवन जवन लौकी और कुहड़ा और ब्यार उआर घुइया उइया आपकी सब बोया हन। तो तनी करो। अरे, लाई ले हो, महा कौन बड़ी बात है। जानता है, सब्जी बहुत महंग मिलत है। हाँ। हाँ। जय सढ़ुओ भाई, किसान बहुत टाइट है। तोहार किसानी हमेशा टाइट रही। झुल्लन भाई, भाई, का हाल? जय राम भैया। जय राम। आओ साढ़ू भाई। बढ़िया है। आओ, सब बढ़िया घर परिवार? बढ़िया है, कहत रहन चार आदमी पूछबे रहन, लड़को मूड़न ठनबे रहन। कहिया है? अरे, 32 तारीख ठाने है। हाँ। परसों ही है। अच्छा। हाँ। करिया मंगरवा के दिन। अच्छा, अच्छा। अरे, खुरचन भाई अपनो जाने रहो। हाँ, हमार खुरचन नाई ना, मैं नाई चीन पायो का? अरे, हमरे भईवा धी आए, नाई जाने हो। अच्छा, अच्छा। अच्छा, और? आई गयो जा। हमने खुरचन भाई। नाही, वो नाही है, कहूँ गया है, अब्बे रहा, फिर उनहू कहूँ गया है। हाँ। तो जाने रहे वो आवे। नाही, नाही, पहुँचा जी, और सढ़ुआइन ठीक ही? हाँ, सढ़ुआइन में को चकाचक फिर हुए वाला है। हाँ। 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 बात है साढ़ू भाई। अरे, बहुत दिन के बाद एक ठो लौंडा भवे के हिस्सा। अब तो हम जनबे के हन ना। तो वह बहुत दिन के बाद धवा रहा। हाँ। जैसे मुड़नवा कई डायरी। हाँ। सोची टाइप की व्यवस्था बहुत टाइट ही। व्यवस्था टाइट न रखबे। हाँ। बस खाली चार आदमी खाली बटोरे भी आन, खाली बस गाँव का आदमी ना कह पा कि एक ही लड़का जानत नाई हो। साढ़ू भाई खाली लड़के लड़का हो आवे, जान खवावे, नहीं जानत लड़का अरे बाहर बहुत, तब कुछ नाई की हिन्ना। बहुत बड़ा दलित रहे हैं, लेकिन तो जाए तो परपई करे बलाइन ही। तो साढ़ू भाई, हाँ भाई। पहुँचा जे परेशान हुन बैठा जाए। हाँ, तो आवे खाए। हाँ। नहीं बैठबे नहीं जाए, बहुत इंतजाम करे खाए। अच्छा, अच्छा। मालिकनो हमें इंतजार करती बिल्कुल। हाँ। जब बड़ा प्रोग्राम वही ना करबो तो कौन इंतजाम? अरे तब अरे कुछ तो करबे करी चार आदमी पूछे उनका तो कुछ कराइन का परी। ई तो हइये है। हाँ। तब ठीक है साढ़ू भाई, और का? हाँ, चलित है। हाँ। वो आयो जरूर। नहीं, नहीं, पहुँचा जी। सढ़ुआइन कर ले आए। ले, पहले। यह देखो, अब यहाँ आए, यहाँ इनके हमरे सामने यहाँ करियन, जब ले जावे तो हमरे मलकिन ने देखिए, बताओ काजल लगाए आयो। हाँ। तो तू इनके साली नहीं देख पावत हो? अरे अब का बताई दी। ठीक है साढ़ू भाई फिर। हाँ, ठीक है, हम फिर चलित है। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, फिर पहुँचा जी। ठीक है। जाई ते सढ़ुओ हमें पानी वानी नाहीं पूछी, नहीं ना नमकीन। The next day. तो भाई चलो आज हाँ, चलो आज आइटमो है हुआँ। हाँ, हाँ। और हनिके खाबा जी। हाँ, हाँ। तो व्यवस्था साढ़ू भाई हमरे नीक किहा होइहैं, हम जानित नाहीं है। हाँ, हाँ। हाँ, चलो, चलो देखी। ओ काका। काको के लिहाज चलो सथवा रइसिया होबे करे। काका पाए लागी। पाए लागी काका। अरे, साढ़ू भाई के रइसिया है। हाँ, सही बात है भाई। हाँ, तो चलो चली देखी। चलो, साढ़ू भाई जय राम। जय राम। आओ भाई, का हाल? भाई जय राम, जय राम। चलो देखी। चलो। ओ काका, चलो देखी, देर तो होइन गई ही कुछ। देर तो होइन गई, जानो। भाई, साढ़ू भाई। भैया, जय राम, जय राम, जय राम। का हाल? अरे साढ़ू भाई। का हाल भैया? बढ़िया। काका पाए लागी। खुश रहो मुन्ना, खुश रहो। बैठो, बैठो, बैठो। बैठो काका, आओ। आओ काका। अरे बूढ़ बुजुर्ग हमका पहले बैठाओ। लड़िकवा नाहीं डरात है, मुड़नवा कौने ठाने? कौने खोसगड़े ठाने मुसगड़े के बतइबो नाहीं। नाहीं, मुसगड़े के है। साढ़ू भाई का बताई, आवत रहे ना। दुकानियो बंद रहा। हाँ। तो कुल लई नाहीं मिला है। हाँ। ये लड़का दे दे खिलौना उलौना, उन्हें के जानी नाहीं मिलत रहा। मेरे भाई, लड़का बतइबे नाहीं कि छोटकने खाने, बड़कने खाने। हाँ, लड़का जानी नाहीं मिला। काहे हैं साढ़ू भाई के लड़का भाई? झुलौना भाई जलाए रहा है ना। कई लड़का है इनके? अरे, कई, अरे, हमरे दुई हैं, एक तो फिर वही वाला। अच्छा, सागवान भाई का खाली नहीं रखत है। सागवान भाई। हाँ भैया। लड़कवा के मुड़नवा बड़कया के छोटकया के? छोटकया का है। बड़कवा तो बड़ा होए, कई डारिन होए, ओके मुड़नवा छोटकने के होए। अरे जाने नहीं काका। हाँ? बहुत सूम है। बड़का बहुत हरामी है हमार लड़कवा। हाँ, या साढ़ू भाई पूछो, अच्छा। बड़का खाने रे पनियो तक नहीं पूछे। जैसे 1 बजे भर हम सब इंतजार करें। चलो, अब भाई देखा जी, चुप्पे रहो, ना वो सुन न लिए। ओ काका। अरे सड़वाइन काका हो। हाँ, मुन्ना। लड़कवा के देखे जी, खिलाए वाला है जी। अबे रुको, लड़कवा अरे बैठा हो यार, ये तो भयवादी हमें तब आउस परेशान नहीं है एकदम, खिलावे। चल भाई, अरे लड़कवा हमार अंदरवा, हाँ। खिलावे लायक है कि नहीं है? जाओ, जाओ, खुरचन भाई, देखो लड़कवा, लड़कवा है। झुनझुन। ओ झुनझुन, अरे कहाँ रहे हो? बैठे रहे। या का कुछ सिखायो नहीं, चार जने आए, पाँव वाँव पकड़ लियो। का बताई, वो खाली है, यहाँ यार, सारू भाई, तू मार लाइन लगाया, कुछ बताऊ। मार बाम, यहाँ यार। अरे, अका जाना नहीं, बहुत कुपंथी है यहाँ। ये तो भाई नेपुल हरदम टांगे में रहत है वो। वाह, पिए ना सारू भाई, ये तो भाई पिए ना तुरंत है। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। नहीं, लड़का हमारा बहुत झगड़ा है। ई चर्चर बहुत है, का हो भाई? बड़कना तो थोड़े मोर दिमाग के है। ओ साढ़ू भाई। हाँ भैया। एका लड्डू वड्डू दिखाए रहा था। नहीं, एकर अगरबत्ती दिखाना। तब भाई, वो कहाँ तो पुलिस वुलिस बुलाए पड़ा रहा। अरे, वो तो बहुत चापर नाथी है। वो कहता है, पुलिस बुलावे पड़ा, तब नहीं कर रहा। बंदूक बंदूक लेके वो बहुत दांते काटत है। कौन ई? ई नाही, बड़कवा। नमूना का भरा हो दोनों लड़कों का? अरे, के खदगड़े आओ, मुसगड़े रखाए रहे। हाँ। नमो हम भूल जाई थे हो। लड़का बहुत है, नमो ये भूल हम नमो भूल जाई। बनावत रहे, कर रहे खदगड़े का मुड़नवा। तो नमो ना जावे, चुन्नू मुन्नू कही दे आए हो काका। हाँ? अरे, यहाँ हुए नातेदारी, यहाँ कुछ चाय पानी की व्यवस्था नहीं है। साढ़ू भाई। हाँ भैया। रस्तवा में भाई पानी बरसे लाग रहा। चाय पानी कुल लाई है, वो बैठे रहो, अब्बे लावत। रुक जा, कोई पानी के बारे में खोदी तो चाय पानी ठीक है, साढ़ू से बताओ, यही खोदना है। साढ़ू भाई। हाँ भैया। अरे, कहे साढ़ू भाई, प्यासे इतनी दूर से आए हैं। मुसगड़े, मुसगड़े, तू यहाँ खड़ा ताका, पानी वानी ले आऊ। मौसे तो मांगे पानी लेके आओ, दे दियो। बड़ा चापल नाथी लड़के हैं इनके दोनों। लियो हो। लियो हो, पियो तो पहले तब हम पी। लियो, लियो काका, लियो। लियो काका, लियो। काका, लियो, अरे नाही काका। लियो, बूढ़ बुजुर्ग है। देख लियो भाई, साढ़ू भाई तो मुड़वा पूछे दिया। बहुत बुरा है यहाँ। झुनझुन भाई। भैया। अरे साढ़ू भाई। अरे का करत हो रे? साढ़ू भाई, नहाइन दे का? ना, ना, झिलावन भाई। हाँ भैया। सड़ुआइन कहाँ गई? अरे सड़ुआइन भाग गई, रिसियाई नहीं है रे। अच्छा। झगड़ा करेंगे हम दोनों जने भाई। ऐसा है क्या? मतलब खाने वाने आओ, सढ़ुआइन का हुआँ पर वाह भाई, तो काका, तो अरे। काका, दौड़त है लौंडवा इनका। साढ़ू भाई। हाँ साढ़ू भाई। अरे कुछ आगे के प्रोग्राम, कुछ खाए पिए वाला। अरे हम खाए पिए वाला कहाँ कहन ना, हम खाली आए तो कहन ना, हाँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। सढ़ुआइन चलिन गई रहा तोरे। हाँ। अरे हम सोचन ना खाली चार आदमी बटोरे के रहा हमें। हाँ। गउँवा के आदमी जान जाए, हाँ, कुछ ठाने रहे तब भी तो आदमी आए। यहाँ यार, बताओ, लतपन कइ दिन खाना आया ना। आप बताओ, बतावत हैं, हम खाली बलायन ना, घर से खायू पी के ना आयन। लत्ता वत्ता होगा। यही मेरे को ये साढ़ू है। दो दिन हम खाना नहीं खाने हैं, इसका ये आए। तो साढ़ू, तो साढ़ू कहाँ कहा था? अरे हम बताए ना, ये बटे उधर कौन यहाँ करीन ना। वही कहा था, हम खाली द्वार पर बलायन ना, खाए पिए ताई नहीं बलायन। बताओ, कोनो तीर हुए। समझाओ काका, देखो। चलो, इनके पटीदारे भरे में बतावा जाए। हैं? चल। लाइन से मने नहीं पूछो रहा। साढ़ू भाई। हाँ, साढ़ू भाई। ये बलायो ना नाक बा। अरे साढ़ू भाई। हमरे पूरे गांव में है, इसका ये आयो। अरे यही बात हम कहे ना, जो नहीं आदमी अरे बताओ भाई, पटीदार सब बलाए लेके साथे आए ना अपने। खुरचन भाई आए हैं, इनका मतलब भूख है प्यास ले जाए। बताओ, अरे हमका ना खाओ तो, लेकिन इनका तो खवाए दिया हुए। नहीं भाई, खाए तो ना क्या रहा। अरे छजइवा बरीवे बनी हुए ले आओ। नहीं, वहाँ नहीं, सढ़ुआइन तो है ही नहीं, चली गई हुए। ए, ये अब का बताए साढ़ू ये भाई। साढ़ू भाई। ठीक है, सढ़ुआइन से बताइए। साढ़ू भाई, हमें लागत है बनावे कान पहले भी उनका पठाई दे। वह बाबा की से सढ़ुआइन का ये लत्ता हुआ पहले न कहे। लई है, कपड़ा उपड़ा मिल जाए तो दे में लूटे धरे रहा, तब तू आई। ये कहीं वहीं इनका भेज दिया भाई, जब खनवा ही न रहे तो खइहैं का? साढ़ू भाई, बहुत मजा आ रहा है यार। लव सीरीज सा लग रहा है, दिल गार्डन। चलो फिर कुछ नहीं है। झलावन भाई। ठीक भैया, ठीक। ठीक है साढ़ू भाई। लेकिन अभी मेर करे हो ना। ठीक है, ठीक है। बताओ, खुरचन भाई लेके आए नहीं, वो आवत नहीं रहे, कहीं चलो सढ़ुआने है मूड़न। ठीक है साढ़ू भाई। ठीक है साढ़ू भाई, ठीक। या आया रहा, हमें बतावत हैं। अपना हुआँ गएन द्वारे तो एको ना पानी पियाइन, ना कुछ पियाइन। हुआँ पता नहीं का झूठे बतावत रहे। और हियाँ आए ना कपड़ा लाए, ना लत्ता लाए। झूठे बतावत हैं, और खवाओ, हम खवाओ दिया वाला का व्यवस्था करे रहे। ये हमसे होशियार बनत हैं, हम इन्हों ज्यादा होशियार हैं। हम मलकिने के पे भेज दिहन जाए। कपड़वा तो मिलिन गवा है, चार जने हैं, चार जोड़ी मिल गया, बहुत है इतना तो। इतना तो एक साल तो पहनबे के कम से कम।